अरे बाप रे, एन्हे देखो, इनके अबहीं सौते पड़ी बाय। का रे ए दुलहिनिया, दुलहिनिया, का भय, खाना पीना कुछ बनी ना कि दिन भर सौते पड़ी रही? का भय तुहैं? सोई हई, आके जगाई दिहिन। घर में चुल्हिया में अबहिन अगियो यस नाय बरा, अउ तू यहाँ दू दू ठो पंखा लगाए के, तकिया लगाए के चौकिया पे सोई हऊ। आज घर में खाना पीना कुछ नाय बनी? तब जाए के बनवाओ खनवा, का हमहीं बनाइब तबे खनवा बनी? इतना इतना दहेजवा लइके आए है यही मारे? अरे तो तू दहेजवा लइके आए है, एकरे माने खनवा तू नाय बनइबू? नाही, हम खनवा नाय बनाइब। अरे तब का खाली बैठे बैठे लीलबू? अउर का, बैठे बैठे लीले के मारे तो दहेजवा लइके अइबे किहे हई, कमवा करे के मारे नाय लइके आए हई। का करे के तू दहेजवा लइके आयु है? मना कइ दिए होतू अपने माई बाबू के कि दहेजवा ना देतिन। का करे के मांगे गए रहू दहेजवा हमरे माई बाबू से? सोच समझ के आपन मुँहा नाय खोले के चाही कि दहेजवा तो मांगत हई, पतोहिया कमवा करी, तब तो ओतना बड़का मुँहा बाय के मांग लिहू, हमें ई चाही, ऊ चाही, ऊ चाही। अउ अब कहत हऊ का करे दहेजवा लइके आए रहू? करिया कलूटा यस तोहार बेटवा रहिन, केउ तो पूछत रहिन नाही। ई तो कहो हमार माई बाबू पूछ लिहिन, उपरा से ओतना कुल्ले दहेजवो मांगियो। अउ अब कहत हऊ चल के खाना बनवे के, ऊ कुल हमसे नाय होई। देखो, तोहार बाबू दहेजवा वैसे नाय दिए हैं, हमार धन संपत्ति, खेत बारी, बाग बगीचा देख के दिए हैं। उहै बाग बगीचा, खेती बारी, धन संपत्ति अपने सथवा लइके जायु, ऊ कुल हम्मे नाय चाही। जाए के वही मोटकी भैंसिया से कहो खनवा बनावे के, हमसे नाय होई। अब्बै झोंटवा पकड़ के लागिब यही मारे। ऊ मोटकी भैंसिया है, तू दहेजवा लइके आए है, बड़ी सुंदर है ऊ। चुप मार के चल के खनवा बनवाओ। ओतना हमरे गाड़ी के पीछे ना पड़ियो, कह दिए ना, हम खाना पीना कुछ नाय बनवाइब। जाए के वही मोटकी से काहे ना बनवौतियो? करिया कलूटा लड़कवा से बियाहवो करवइहें, दहेजवो लेइहें, खनवो बनवइहें। अब चली चूल्ही फूक फूक के खाना बनाई, गैसियो नाही बाय, कुछ नाही करीब हम। वही मोटका माई से खाना बनवावे, काहे कि उ दहेज वहेज लइके ना आए हैं। दू दू ठो पंखा चलाए के सोई रहे, आके जगाए दिहिन। बताओ, घर से लइके बहरे तक कुल कमवा हमही करी। एक जनी आए हैं दहेज लइके, गोरी चिकनी महारानी, उनसे ना केउ कमवा करे कही। जितना कमवा कुल हमही करी, पता नहीं अपने आप के का समझत है। झाड़ू बहारू चौका बर्तन कुल हम करी। बूढ़ा जौन है ना, वो आके हमरही ऊपरा चिल्लइहैं। छोटकी के कुछ नाय बोल पौतिन। चली भीतरा से लइके बहरवा तक कुल कमवा हमही करी। बड़की कहत हई आज खाना पीना कुछ नाय बनी। आइ गयू तू हम्मे बोले, हमही के सीधी पाए के सब केहू बोले सीखे है। छोटकी के कुछ नाय बोलतिउ। अबहिन ना चूल्ही पोतान, ना बर्तन माज धोई गए, कैसे खनवा बनी? बताओ, दिन केतना चढ़ि आए, अबहिन तोहार बर्तन कुर्तन मजान धोआन नाही, कब खनवा बनी? ए अम्मा, कुल कमवा हमही करी। छोटकी दहेजवा लइके आए बा, ओसे डेरात हिउ का, जौन ओका कुछ करे के नाय कहतिउ? घरा से बहरवा तक जेतना कमवा कुल हमरही ऊपरा ठेल देबू, कुल कमवा हमही करी। जाए के तनी वहू से कहो कमवा करे के। दहेजवा लइके आए हैं, कौनो हम्मे उठाए के नाय दे देइहैं, जौन ओनहू के संती कुल कमवा हमही करी। गए त रहे वो का कहे, ऊ तो देखते हमरे ऊपरा बिगड़ गए। तब एहमे हम का करी? जे तोहरे ऊपरा बिगड़े, मुँहे मुँह लड़े, डेराए के ओसे भागो। और जे तुहे कुछ ना कहे, चुपचाप लगाई जाए, आए के वही चापो। अरे ऊ दहेज वाली है, दहेज लइके आए बा, यही से ऊ कुछ नाय करी। तू तो दहेजवा लइके ना आया है, तुहे तो कमवा करही के पड़ी। दहेजवा लइके आए हैं, ओका तू लेबू, कौनो ओहमन से हम्मे नाय मिली। जाए के तू उनके संती के कमवा करो, का करे हमसे करे कहत है? अब जान गए कि तू दुई अक्खी है, दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखत है। जौन करवैया रहे उहो अब नाय करीब। काहे नाही करबू? नाय करीब। आए के बर्तन कुर्तन मजवइहें तब तो खाना पीना बनी, नाही तो हमरे अकेले के बस के बतिया नाय बाय। जाए के वही छोटकी पतोह के लगे दहेजवा लइके चाटो, हमहू कौनो कमवा नाय करीब। रोज एक्के कमवा करत करत जी उबियाइ जात है हमार। चली पहिले लकड़ी बीनी, तब ओकरे बाद लकड़िया जोड़ के चुल्हिया बारी, तब जाए के कहीं खाना बनी हमरे। ई के इहाँ आए के लकड़ी ओकड़ी बीनत हईन? के हई हो तू? तनी आपन मुँहा देखाओ। अरे छोटकी, हम हई कलुआ के माई। तोहार बेटउआ कलुआ है, उ तो हम जानित है, लेकिन तू एतनी गोरी चिकनी होई के आ है लकड़ी बीने। का करी बहिनी, तू तो जनबे करत हू कि हमरे गेसिया वसिया बाय नाही, एही से लकड़ी डेंगरी जोड़ के खनवा बनाइत है चूल्हिया पे। गेसिया तो हमरहू नाय बाय, का हम घरा से बहरवा लकड़िया बीने निकरित है? कुल कमवा अपने जेठनिया से करवाइत है। बहिनी, हमरे तो कउनो देवरानी जेठानी हइन नाही, हम तो अपने सास ससुर के अकेल पतोह हई। ई कुल कमवा हम नाय करिब तो के करी? अपने सास से तो करवावे जाइब नाय। काहे, डेरात हिउ का अपने सास से? अरे तू कैसन पतोह हइउ, अपने सास से डेरात हिउ? पतोह के तो अपने सास के उल्टे और दबाए के रखे के चाही, और तू अपने सास से डेरात हिउ। हम तो कहत हई रहाय दे ई कुल कमवा करे के, जेकरे गरज कही उ आए के कमवा करबे करी, तब रहाय दे छोटकी लकड़िया बीने के, रहाय देव। हम तो कहत हई रहाय देव ई कुल करे के। जेतने दब के रहिबू ना, ओतने तोहार सास तुहे दबाए रहिहें। बेटवा के पठाए दइहें परदेस कमाए, अब पतोह के नौकरानी बनाए के रख दइहें। बतिया तो तै सहिए कहत है छोटकी, ले हमहू आज से कउनो कमवा नाय करिब। अपना तो तू बिगड़ी बटबे किहिउ, अपने साथे साथे चली हइउ और चार जनी के बिगाड़े। बूढ़ा कहिन खाना बनवे के, तब तो लागिउ दहेज देखावे। घरा के बहरवा झोटा लहरावत चली आए हइउ, चार मनई आवत जात देखिहें, तनको तोहरे लाज शरम बाय ना? कुल धोए धाए के पी गए हइउ। एक बतिया बताई जीजी, जे किहिस शरम ओकर फूटी करम। अच्छा तनी तू ही बताओ, अबहिन के टाइम में कै मेहरारू लाज शरम करत हिन? नाही बहिनी, हम तो लाज शरम करित है। अरे तोहार बतिया हम नाय करत हई, अपने जेठानी के बतिया हम करत हई। अपना तो खुदे मूड़ खोल के चलत हिन और चली हइन दूसरे के सिखावे। बस खाली जबनिये चलावे तो सीखे है, करतुतवा कुछ नाय बा। हम तो होए गए हई पुरान चिरान। ई कउन पुरान चिरान होए गए हइन? ई तो अबहिन नई नवेली दुलहिन हइन। इन्हें तो अबहिन घरा के बहरवा निकरे के नाई चाहत रहा, लेकिन के जाए इनके मुँहे लागे, लगबो ना किउ हमरे मुँहा। तुमसे बताए देत हई, वैसे ही नाय ओतना कुल्ले दहेजवा लइके आए हई। तू का लइके आए हऊ? उहे दहेजवा बैठ के खायू, बने के अब्बे तुहे तो हम देते हई। और कहो कलुआ के माई, जाके बताई का तोहरे बूढ़ा से ई कुल बतिया, जउन हमरे देवरनिया के सथवा काना फुसकी होत बा? पहिले हम हई न पहिले हमार देवरनिया है, जउन ढेर जान पहचान होइ गए ओकरे साथे तोहार। नाही, हम तो आए रहे इहाँ लकड़ी बीने, कउनो काना फुसकी इहाँ हम नाय करत हई। ए दहेज वाली महारानी, तू इहाँ खड़ी होइके का करत हयू? सीधे जाओ घरे। सास जेठानी दूनो एक्के जैसन हइन, केहू से बोले बतियाए नाय देतिन। कमवा हम एक्को नाय करिब, जउन करे के होई कइ लिहू। दहेज लइके आहिन एक जनी, उ कउनो कमवा करबे नाय करिहें। बड़की अलगे ओकरे पटीदारी में लाग बा, और खाए पिए बिना मरत हई हम। कहाँ गए रहे दुलहिनिया? अम्मा, गए रहे लकड़ी बीने। बताओ, एक ठू तू पतोह हऊ, लकड़ी ओकड़ी बीन के तब जइबू खाना बनवे, और हमरे दुई ठू पतोह हइन, केहू केहू से कम नाय बाय। खाना बनवे के तो दूर, एक गिलास पनियो यस केहू हमें नाय पूछत। अपने बेटउआ के बल्कि बियाहवा तोहरे सथवा कराई तो ठीक रहते। दहेजवे के घमंड में हरदम चूर रहथिन। तब का करे के दहेजवा लेवे गए रही है? अरे तब हम नाय जानत रहे ना कि ओकर बपुआ दहेजवा देई तो ओकर बिटिया कउनो कमवा करबे नाय करी। चलो नाय जानत रही, अब तो जान गयू कि दहेज वाली पतोह कैसन होथिन। एसे अच्छी तो बल्कि मोटकी रही है, लेकिन देखत है आजकल उहो पटीदारी में एकरे लाग बाय। अम्मा, मोटकी पतरकी नमवा रखे है का अपने पतोहियन के? गुस्सा लागी तो कहिब नाही। खाए पिए बिना इहाँ हम मरत हई। मोटकी कहत बा पतरकी से कहो खनवा बनवे के। पतरकी कहत बा हम दहेज लइके आ हई, खनवा बनइबे नाई करीब। का तू मोटकी पतरकी लगाए है इनके समनवा? खाए बिना इहाँ हम मरत हई, गुस्सा लागी तो कहिब नाही। पतरकी तो दहेज लइके आए बा, यही से दहेजवा के घमंड देखावत बा। कहत बा हम खनवा बनइबे नाई करीब। तू तो दहेजवा लइके नाई आए हऊ, तू कौने चीजिया के घमंड देखावत हऊ कि खनवा नाई बनइबू? तुमसे हम बीसन दाई कह चुके कि जउन दहेजवा लइके आए बा काहे ना उहे चटतिउ। उनके दहेजवा तोहरे कामे आई, हमरे कउनो कामे ना आई। दहेजवा लइके आए बा तबे ना इतना घमंडवा देखावत बा। हम दहेजवा लइके ना आए हई त तुमसे हम मंगतो ना हई ओहमन से। छोटकी के बियाहवा में डलवा पे ओतना ओतना गहनवा चढ़ाए रहिन, उहे देख के दहेजवा पाइन है। हमरे बियाहवा में डलवा पे काव चढ़ाए रहिउ, जउन हमार माई बाबू तुहे देवे जइहें? एक ठू मंगलसूत्र और पायल दइ के छुटकारा पाइ गयू, और छोटकी के डलवा पे नौलखा हार चढ़ाए रहिउ, त ओकर माई बाबू दहेजवा नाय देवे जइहें, तो का हमार माई बाबू दहेजवा देवे जइहें? जीजी, हम कुछ नाय कहत हई, तोहरे बूढ़े तो कहत हइन। तू कुछ कहिबो मत किहू, तोहरे बारे में कुल हम जानित है। अपने बूढ़ा से रोज काड़ी जात हिउ, और तू चली है इनसे हमार शिकायत बतियावे। उहो एक ठू पतोह है, अपने घरा का केतना खियाल रखत है, लकड़ी डेंगरी बीन के तब जात बा खाना बनवे। और एक ठू तोहरे लोग है, खाली पटीदारिये में चूर है। तोहरे लोग का पटीदारी के चक्कर में भूखी पियासी रह जाइत है हम। इतनी जून होई गए, अबहिन तक चूल्ही अगिया नाय बरा हमरे। देखो अम्मा, दुइये हाथ गोड़ बा हमरे, कौनो चार हाथ गोड़ वाली मेहरारू नाय हई। बहरवो के कमवा करी, चली घरहू के कमवा करी। अबहिन तो कौनो कमवा नाय करत हयू, बैठ के का करबू? जाके खनवे बनाए नाओ, ताकि दुई कौर हमहू खाए के पाई जाई। बा बा अम्मा, हम खनवा बनाई, छोटकी बैठ बैठ के खाए। छोटकी कमवा करी तो हमहू करीब, ऊ नाय करी तो हमहू नाय करीब। इतना दिन बहुत सबके बनाए खियाई दिहे, एक जनी और आहेन तो ऊ काव करिहें, जब कुल कमवा हमही से करवइबू? मारे हैं दोनों जनी, नकिया में दम कइके रख दिए हैं हमरे। मना तो कहत है कुछ दिन के लिए छोड़ छाड़ के चली जाई हमहू अपने नैहरवा। जायू तो अपने सथवा ई दहेज वाली पतोहिया के लेते जायू, इहाँ अकेले हम बनाए खाए लेब। और कहो ए कलुआ के माई, का सिखावत रहे हमरे बूढ़ा के? जिज्जी, हम कुछ नाय सिखावत रहे। देखबे कि उ लकड़ी बीन के सीधे जात रहे अपने घरे खाना बनवे। बोलाए के लागिन, तोहार बुराई बतियाए, छोटकी के बुराई बतियाए। हमहू तो कौनो दहेजवा लइके ना आया है, एही से चुप मार के कमवा करत हई। तू ही चुप लगाए के कमवा करो, हमसे और कमवा नाय होई। दुआरा बटोर दिए हई, जात हई दू दू ठो पंखवा चला के हमहू टंगिया पसार के सोइब। पंखवा तोहर बाबू दिए रहीन, जौन दू दू ठो पंखवा चला के जाए के टंगिया पसार के सोइबू? नाही, पंखवा तोहर माई दिए रहीन कि जा बिटिया ससुररिया में दू दू ठो पंखवा चला के टंगिया पसार के सोए। पंखवा बूढ़ा क है, समझियो। देखो जिज्जी, तोहरे घरा में रोज किचाहिन होत बा, तोहार छोटकी से नाय पटता, छोटकी के तुमसे नाय पटता, तो हमार बतिया मानो, हम तो कहत हई, काहे न अलगाए जातिउ? ना दूनो जनी एक में रहिबू, ना झगड़वा होई, उहे ठीक रही। का उहे ठीक रही? अपने दू दू ठो बेटउवन के बियाहवा कराए के पतोहियन के यही मारे लाए हई, अलगावे खातिर। तबे तो अपने बूढ़ा से रोज काड़िए जात हिउ। रहा दो, केहू के नाय खनवा बनावे के होई, जाए के टांग पसार पसार के सोवत जाओ, हमही तोहरे लोग के बनाए बनाए के हुराइब। दहेजवा लिहे हउ त बनैबू नाही, और लइके आओ दहेज वाली पतोह। तू ही कौन कहीं बनाई देत हयू? तू तो कुछो लइके ना आए हयू, बस खाली एक दूसरे के पटीदरिये में लाग रहो।